आओ, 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 पकड़ के दिखाओ, देखी ते तू पकड़ ले, आओ, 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 पकड़ो, आओ, आओ। घर में घुस गयो तू दादा, तू घर में घुस गयो, आय? अच्छा, तू घर में घुस गयो, आय हो। अच्छा, ठीक है, ठीक है, रुका रहो तू, देखी थे कब तक नाहीं निकलत हो, आय? दूसरे घर में घुस गयो, अपने घर में नहीं, दूसरे घर में। ए, यह चैतराम पूत घुस आया है घर में, इनका मार के खेदो तो, इनका खेदो, हाँ खेदो, ये दादा घर में घुस गया है। इनका भगाओ बच्चा, घर में जे हो तो इनका भगाओ तो। हाँ, यह देखो, ये दन से दूसरा घर में घुस गए, हमरे ऊपर ढेला चलावत रहे। काहे, का भा? का भा हो? का भा तू बंद कर ली है? हाँ, आओ ढेला चलाओ हमरे ऊपर, आओ, आओ। तुहका दारू पकड़ है, तू बहुत अच्छा किया हुआ हो, हमका ढेला से मारे कहत रहे। हाँ। ए बड़का भाई, तू कुदाल लिए का खड़े करत हो रस्तवा मा? ए चैतराम, हमरे मुँहे न लाग्यो, हमरे मुँहे न लाग्यो चैतराम, त तू से कही था, तोहरे पूत आ गए रहा खेते में, और खेते में गए रहा हुआ, हमसे नी नी बतकही करत रहे, करत रहे, बा अचानक उठाई ढेला। हाँ, और हमका मारे जात रहे, हम खेदे रहे, इनके घर में घुस गया। पूत हमारा, लड़का हमारा, मन होई तहाँ घुस जाई, मन होई कोई अंगना में जाए, मन होई कोई घर में जाए, तुसे का मतलब? कब तक घुसे रही हैं, हम यही ठिन ठाड़ रहा। और चैतराम हो, तू होश में नाई हो, जब होश में हो तो बतुआयो हमसे। हाँ, तुसे हम बतुआवा नहीं चाहिए। चले जाओ ठीक से। एक लग बात जान लो बड़का भाई, हमरे बात के बुरा ना मानो। झिनकन के साथे तू कुछ अत्याचार जरूर कियो हुई हो, कुछ गड़बड़ कियो हुई हो, तब्बे हमरे झिनकनवा तुका दौड़ाया है। का कहा था? हाँ। झिनकन हमरे तुका ढेला मारे गिरा खेते मा, ऐसे कह रहा मारे, हैं? कोनो वहाँ मरमरा खरखाए रहे, दौड़ गिरा तुका वो मारे, मारे वाला काम करी हो तो भाई वो मारे जाबो, और तू ही नहीं, पूरे घर भर काने जाबो। ए, जाओ, जाओ भैया, जाओ तू, जवन तुसे होए के रहा होइगा, जवन तुसे होए के रहा, उका तू कही भी। तू हमरे मेहरारू को लगाओ कि तोरे धनिया और तोरे लहसुन के पाती हमारे मलकिन गई रहा, तोरे खेते से नोच लाई। मलकिन हमरे नाई गई रहा, हम गए रहा, चैतराम गए रहा, हम गए रहा। आय? जो करे कोई हमार कह लियो। बाप रे बाप, ई तू की हवा हो? हमार पिए खाए मन ना, तो हम थोड़ बहुत आपन धरे रहन, हमार मन कहिस। अच्छा, अच्छा। तो हम सोचा कि कुछ चटनी उटनी होत तो ठिकाए जात। फिर तोहार याद आवा हमका कि खिलावन भाई तो अपने खेत में बोए हैं। अच्छा, अच्छा। तो फट से पहुँचन, धनिया के पाती, लहसुन के पाती बढ़िया नोच के लेके आए। ओकरे बाद में अपने बूते चटनी पीसेन। अच्छा, अच्छा। और बढ़िया से मूरी उखाड़ लाएन, मूरी। ऐसे मूरी से, मूरी ऐसे चटनी के साथ ऐसे बोरी, और कच कच खाई, और गिलास में बनाए बनाए बढ़िया, और अपन लड़काई। अच्छा, हाय राम हो, हमसे कतनी बड़ी गलती होइ गई, बताऊ। उनका खेते पाते की तरफ निकरत जात आवत देखा रहा, हमका लाग वही नहीं, नहीं। नरक में जाबो तू सीधा, अगर गोड़ब नहीं गिरो, यही लागे चले जाओ और हमरे मलकिन के गोड़ब गिराओ। बहुत पछताई था, बहुत पछताई था हम। और तू जाओ, तू चले जाओ हमरा निकाह के सामने से। पछतात हो तू, अभी दिने दिन पछताबो, दिने दिन पछताबो तू। हम कहीं तो चला जाओ, एक बार जान लियो तू। काहे मरी हो? ए, कुदार के पासा ना दिखाऊ। आज तोहरे इधर आने तू दिखावत हो, काल हमरे उधर आयो। ए, रास्ता ना निकरबो। हाँ, चला जाओ। जाइत तो है, ये है। जाइत है। जाइत है, जाइत। ओ झिनकन, तोहरा बाप किहे रहे सब, तोहरा बाप किहे रहे, अब निकरो और जाओ अपना महतारी बताओ, जाओ जो उनकी किहिन तोहरा बाप किहिन। और हमसे गलती अतरा भई कि बिना जाने समझे तोहरा महतारी कहा। पल्ला खोलो, जाओ, जाओ दादा, जाओ। वाह, वाह, वाह रे चैतराम, तोरे मुँह मा का बताओ हाल, आग लाग रहा थी, आग लाग रहा थी इनके मुँह मा। हाँ। ओ भैया, भैया हो, का नहीं कहाँ चला गया? हाँ, अरे राम, हाँ, अरे दादा, हे भगवान हो, कब्बो नहीं सोचे रहे ना कि चैतराम दुल्हनियो का हमका यही में अब धुआ लगावे के परी। वो खेते पाते जात रही, उनका हम आवत जात देखा, हमरे मन मा यह पाप बस गया कि वही लइ गई। चैतराम पहिले न हाथ साफ किहे रहे, बताओ हा। दिन भर बरबर, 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 दिन भर कीन करत हो। का भा हो? बरबराई त नाई है, बरबराई त नाई है। हाँ। बड़ी देर से देखी था, अकेला बरबरात हो, काहे? चैतराम आए, हमरे खेते से धनिया के पाती, लहसुन के पाती नोच नोच लइके ऐसा ही चटनी खात हैं और संझा सबेरे चढ़ावत हैं। उन्हन के वजह से हमरे मुँह से अनाप शनाप निकल गया उनके मलकिन का। वो बेचारो बेजार रही, दुखी रही, जगह जगह अपन वो दुख रोवत रही। क्या क्या जाती, चैतराम जाती। तब बिना जाने सोचे कोई कुछ कहे के ना चाहिए। और चैतराम तो शुरू से खराब रहे। हाँ, अपने गाँव मा अगर सबसे खराब आदमी कोई है तो चैतराम है। वहके बाद मा अगर कोई खराब है तो है का जान लियो, उनके पूत झिनकन है। खैर, ये सब बात छोड़ो, ये बताऊ, का भवा तोरे खबरी लाल के मुड़नवा बिचरवाइन कब है? मुड़न तो बिचरवाइन ही। हाँ, मुड़न बिचरवाइ लीन ही। और मुड़न बनत है। हाँ। खबरी लाल के जब लड़का पैदा भवा, तो वह शायद केहो रहा जौन में व्यवस्था, वहसे तनिको कमजोर व्यवस्था ना करो अब की। हाँ, कमजोर तनिको किहो ना। भगवान दिहा है सब, कौनो कमी तो लाग नाहीं है तोरे। चार पैसा खबरी लाल कमाता है, तोहार हियाँ खेती से गल्ला पैदा होत है, अनाज पैदा होत है। हाँ, अपना जौन करत हो, तौन खाए के धइ दियत हो, जौन गल्लई दिहा हो, ओका कुल बेचता है हो। चारों तरफ से आमदनी न है, तब अब की चूकेउ ना, बढ़िया करो व्यवस्था। हाँ, खूब ढंग से खवाओ पियाओ। ये काम किहो, कुछ रुपया पैसा कम परी तो दइ दिहो खिलावन। हाँ, खाली काहिन का जानता हो, अरे जौन व्यवस्था होई तौन कीन जाई। अभी तक खावे किहो है, अब खवावे के नंबर आवा है तो एक बात किहो, पाछे ना पछड़ियो। हाँ, तो बढ़िया से खर्च करो। यही मेर ना करो भैया, गाँव में हमहू रह जाई, कौनो मेर हमहू के रहाई दियो। हाँ, दइ के खबरी लाल का भरी के और हमका चढ़ाई के, पता चले कि देश निकासा करवाई दियो। हिसाब से करबे, जे हमका पूछिस ही खवाइस ही, तेका खवाई। ए, बहुत बोलत हो तू सब, बहुत बोलत हो। अरे रहाई दियो, लड़कन का बहुत बोलत हो, लड़के खेलिहैं ना, बोलिहैं ना। बोलते बोलत एक दूसरे से लड़े लागत है तो तई भर डांट दिए थे। तोहार बरबराए वाली आदत पड़ गए है। अरे नान नान लड़कियां हैं, काहे उनके पीछे पड़ा हो? कहाँ जात हो इधरिया? इधर ना पूछो कहाँ जाइत है। जात रहन, देखी जाए, लुटावन भाई धरे रहे मटर और सरसों के बिया, तो जाई वहका देख ले, गोहुओं बतावत रहे बड़ा नीक है, तो हो सकत है ठिकाए जाए तो गोहुओं बोई दे। नहीं, नहीं, जाओ पता कर लियो, केराव मटर सरसों जौन बोवे खाए, देख लियो जाए। बोवे लायक होई तो उन्हीं से ले लेबे, का करे के रुपया बहाई? हमहू का करे के परी। आयो फिर, फिर आयो, आए, जाओ। तोरा मुँह मा बवासीर पकड़िया है, बोलते रहत हो दिन भर। हमरे घर के मनई, हाँ, कोई सुने वाले हैं।